हमका लागत बा आज एको कस्टमरो नहीं चले। अरे बाबा जी। अरे बच्चे। हमार शादी में हमार किस्मत फूट गई है घरे। का कही, हम एकदम उबिया गए हैं। इतना नीक खाना बनाई हम, दूसरा केहू खा के इतना बखान करत है, मगर मनसेधू हमार कभो नहीं बखान करिस। हमरे साथे के, हमरे सहेलियन शादी भई रही, बताओ, दो दो तीन तीन लड़कियां होई गए। ई नलीगाड़ा कभो सोचबो नहीं करत लड़का बच्चा के बारे में। मतलब, उबिया गई ये सब घरे दुआरे से। इतना नीक हमार महतारी बाप घर दुआर देख के करे हैं, मगर हमका यहाँ घरे में रहाई परत बा। बतावा, दुनिया भर के मेहरारू हिन, उन्ने इतना बढ़िया बढ़िया खाना बनाई ही, हमार मेहरारू खाना बनावे सहूर नाई बिन का फुहर यहीं। बतावा, दुनिया भर के मेहरारू हिन, बढ़िया बढ़िया खाना बनाई दई ही। बतावा ले, काल भात बने रही, भाते में नमक नाई डाले, सब्जी बने तो चीनी डाल दे, इनका बतावत आई बहिन। बतावल, हमरे सखी सहेली के नौकर लाग, इसे हमका हियां लिया खटाई खटाई हमका और दुबरवा देत है। अरे, खाना तोरे बनवे सहूर होए कि नाई? अपने तो ही बने बने बैठ खाबू, हम चले जाब काम में। दाल बने रहू, ओमे चीनी डाले रहू, सब्जी में चीनी डाले रहू, भात में नमक ना डाले रहू। अरे बाप रे, हे देखा, हम तोका बने खियाई नहीं पाउब, जाने नहीं, जा बने चाप ले। आई हैं। केथा बरे तोका लियाई का रे? ऐसे ना लियाई हम, खटा खटा मार डाल। जवन हम कहबे ओकर तय करबे कि अपने मन करबे, का बताओ? अपने मन करबे, लेकिन तोहरे मन बहुत करे। अपने मन करे कोई ना, हेर ली फिर, जाने कि नहीं? हम तो वही चाहत है के जा मन में तू। कब रे? तोरे तनी हिम्मत है, हमका मारत है? मारा। रे, तोरे माई के लेके फोन लगाओ, अब भाई। लगाओ दे, जरूर मत लगाओ। मोबाइल दे, कहा था, तोरे माई का हम बताई छोड़ा। जल्दी कर, मगर जैसे राड़े तब चलत। पुराने रहो, तू ही चली जा। ना जा। कैसे ना जाबू? वो लोग का ना आई, बीक आई है। बीक आई हूँ। तोहे के वैसे रखे? नाही ने रखी, जेकर कर अब तू चली जा, तोहरे बाबू हम फोन लगा दे। लगवाओ। मार के खा। मेहरारू जात हूँ, इनके हाथ ना उठाते नहीं बताई तो का। बताओ तो बताई। चला। जा भाई ड्यूटी, हम संझा के लगी तो बताई, तोहर खरीद ना जो। चला ड्यूटी, आया ड्यूटी से बने चाप लेहा, फलानी अपना बने के पदेगी। सोचत है मनसेधू, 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 ऐसे तो फट पड़ जाए, बतावे हमका मारत हैं। उनका हम मार सही आई थे। देर होता है, ड्यूटी जाए में नहीं बताई जात है। बतावा, देर होता है, 6 बजे सटा मुझे भागत है। पैंट कहाँ है? अरे यार, वो कहाँ थी यार? बताओ, कहीं इनका दिन बताई। लव का ऑपरेशन। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। नारायण, नारायण। जवन मेहरारू है ना, आज चलता ही, अब खाना ना बना रही तो और दिन का लतिया उठाई को। हाथ गोड़ टूट जाए, दवाई कराई। अरे बाबा जी, अब चलते ही नहीं से अपन पूरे समस्या के बताऊ, हल होए तब आप गोड़ वैसे पकड़ लटक जावे इनका। हमका लागत बा आज एको कस्टमरो नहीं चले। अरे बच्चे, क्या हुआ तुमको? अरे रो किस लिए रहे हो भाई? अरे यार, पहले उठोगे? पहले हमारी समस्या हल करबे। क्या है तुम्हारी समस्या? बताओ, समस्या क्या है तुम्हारी? अरे उठो ना यार, क्या हुआ बताओ? अरे बाबा जी, हमरे लड़के नहीं होत बा। लड़का नहीं हो रहा है? हाँ बाबा जी, हमार मेहरारू हमें मार। पहले आप शांत होइए, शांत होइए, शांत होइए, चुप रहिए, बता रहे हैं। बताओ बाबा जी। बताइए क्या हुआ? हमरे लड़के नहीं होत, हमार मेहरारू हमें मारत है। कुछ दान दक्षिणा लगेगा, काम हो जाएगा। ठीक बाबा जी, ला दान दक्षिणा लाई ले। हमार हल कर बाबा जी, जान बहुत मार खात मेहरारू खात। ठीक है। बताओ बाबा जी, समस्या क हल। ऐसे करा। हाँ। समस्या का है तोहार? बाबा जी बताए तो लड़किया ना होत, हमार मेहरारू खूब मारत हमें। आज आवत रहे खाना नहीं सही बने दे रहे खाई। जान ले बाबा जी खूब मारे से। मतलब यही सब वजह है? तो ऐसा करिए आप। हाँ बाबा जी। आप आज घर जाते समय, हाँ। जब घर पहुंच जाएंगे, हाँ। तो पहुंचते ही अपने पत्नी का हाँ, हाँ। पैर चरण स्पर्श कर लीजिएगा। अरे बाबा जी पगलान है का, हम मेहरारू गोड़ धरबै? कैसा भी खाना बना रहे, हाँ। चाहे नून मरचा पड़ा रहे चाहे ना आए, हाँ। अपने मेहरारू के इतना बड़ाई कइ देहा, इतना बड़ाई कइ देहा, तोहर मेहरारू एकदम खुश होइ जाए। नहीं। और समस्या का समाधान तुरंत ही हल हो जाए। हो जाए तुरंत। तब जात ही जाना बाबा जी। और ये हमार बात दिमाग में रखे रहा। हाँ। जैसे जैसे बताई जानता है ना? हाँ, हाँ। सब ऐसे कइ देबा, तोहार मेहरारू तोहार खुदे प्यार करे लागी। ठीक बाबा, तब लड़के हो जाए ना? लड़के हो जाए ना बाबा जी? बिंदास। चलो ठीक है बाबा जी, अब जात है हम खूब बड़ाई करते हैं मेहरारू के। ठीक है, ठीक है। जैसे हमरे लड़के हो जाए। हाँ, हाँ। चलत ही आज बोहनी बट्टा होइन गे बे, आगे देखी कहिया और केउ मिल जाए। आज खाना वाना कुछ नहीं बनब, देखी का करत हैं। आज मऊ चलते आराम करत, पड़ोसी के खाना मांग के ले आई, खई खई न ऊपर परे जाए। पहुँचते मान ओकर गोड़ धरबै, वह खुश होइ जाए। हाँ, बाबा जी बहुत अच्छा करेन जौन बताए दिहन हमें। आज खाना वाना कुछ नहीं बनाउब, देखी का करत हैं। पड़ोसी के मांग ले आई ने, वही खाना देब, खई खई न ऊपर परे जाए। अरे बाप रे, अरे, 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 भगवती के लोटो, सुबेरे झगड़ा कइ गवा है, नहीं टाइम I गोड़ धरत है। बोल जिन कुछ, आज बाबा जी जंतर मंतर लेके आए, कुछ जिन बोल, जौन हमार तोर दुनो दिन झगड़ा होत ने, झगड़ा ना हुई, जे पहले खाना लेके आते, जी, जी। जी? अब लेके आए खाना, अब मजा आए। अल्लाह भूल गया, सुबेरे कुछ बोले ना, इतने टाइम बोलबा ना, फिर ठीक होई। अरे, बड़ा स्वादिष्ट खाना बनाई रे आज तई के। कुछ बोल जिन। आहा, भरता बनाई बे। अरे बाप रे। बड़ा मजा आवत रे, बहुत स्वादिष्ट बे। बहुत स्वादिष्ट खाना बना बा आज, मन पसंद हो गया। रुक जा, पानी ले आई तो कभी ना। हाँ, ले आओ, ले आओ। बड़ा निक खाना, बताओ, पड़ोसे खींच लिया है, बहुत निक, जिंदगी भर हम बने खिया तो ना निक पर। पनिया लिया रे? हाँ, पनिया लाई है। रोज खाना हमारा बना नहीं, बस पड़ोसे से बड़ा निक बा। अब जा पड़ोसे में चापा जाने नहीं आई। अब हड्डी हड्डी तोड़ दे, बतावा, झाड़ू लाए मारेस फिर। ई बाबुआ सार 50 रुपये लेस मारो खियास। आज एन मिले बुजुर्ग उनका हम जूता लाए मार।